यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है। इस वीडियो में थोड़ा सा गाली गलौज देखने को मिल सकता है, कृपया इसे दिल पर ना लें। धन्यवाद। ई के आटे हो? महाराज, ये तो राजा तक के आई। नहीं यार, ये तो धरती पहली बार हम देखत है। ये है साँड़ देवता। अच्छा। इनके धरती पूजा होत है। अच्छा। मेरे कहीं जो ना चला पृथ्वी लोक पर तोका घुमाए देई जो ना है। यहाँ एक से एक चीज तोका देखे के मिले। आगे चला, देखा बताई तोका। चलो। का हो चित्रगुप्त, ई कौन चीज है यार? बहुत बड़ा बड़ा लटकत बाटे। अरे महाराज, ई कलयुग सबसे विचित्र पेड़ है। हियाँ एकरे बरे युद्ध होइ जात है। एका बोलत हन आम के पेड़, एका चूस चूस खात हन। और हम खवाए देते यार, एक आध ठो। अब महाराज दूसरे के या पेली देइहैं, तू मर जाबा धरती पर। समझे, कलयुग चलत बा। एका बोलत हन आम, रात बिरात सब बोरिया तोड़ लइ जात हन। इही बरे तो युद्ध भवा बाटे, जेका उठावे चलता है तू। आगे चला, दिखावत है। चला। कहो चित्रगुप्त। हाँ महाराज। यार, धरती के लोग इतना अनर्थ कइ दे बाटे ने। यार महाराज, अबहीं अनर्थ इतना कइ दे यार, दूसरे के मेहररुआ जौन है पटाए लेत हैं, बुढ़िया तक नहीं छोड़त हैं, लड़की के तो बात ही जाए द्या महाराज। अरे राम हो। यही बरे कहत ही महाराज, अबे तू एक बात ही धरती के ना जानते आ, अबहीं बाबा वाला बुलडोजर हियाँ चलत है, वह मंगवा लेते महाराज। अरे लाग चला दे, सारे चट्टा हो जाए। अरे चपवा देते हैं, सब घरा उरा कैसे साफ करा देते हैं एकदम। हाँ। पर्ची काटे जरूरत नहीं पड़ा। चलो आवा जल्दी से। चला। ए महाराजा, हे तोहरे अखिया के समनवा देखत हा का होत बा? ई का बाटे यार करत है? ई का होत है? अरे आप चुम्मा लेत है सारे। ए चित्रगुप्त, हमार गदा तू पकड़ा, हमहू जाई एक आध चोट मार के चला आई। महाराजा, ढेर शर्मा जी नहीं, गदवा तो भाई चापब ना, ठंडा जाबे तू जो ना। आए कलयुग में जो ना, जौन बदलत है ना, चला पकड़ा एक आपन। यार इंद्रदेव हमका एक भैंसा दे दिया, दो तीन ठी राक्षसिन दे दिया, देख देख हम थक गई। अरे यार तू उही में सब कुछ बा, हियाँ जिन पगला चला रहे, पेली दे धरती के जौन मनई यहाँ, एक से एक राक्षस है। और जनता नहीं। हमहू सोचत रहे का साँड़ मार के चला आई। ना रे, नाही महाराज, चला। महाराज हो, हाँ। गोड़ हाथ पिराए लागा है यार, एक आध वाहन मंगावा यार। अच्छा, इस जंगलवा में वाहन पेल के चला उबे तू, जना तोड़ दवा। कसो ए भैया। हाँ। अतुल और सोहन कौनो विचित्र प्राणी यहाँ का? अतुल हमार नाम बा, सोहन एके नाम बा, और दोनों जने बहुत दारू पी थी, बहुत छिनैती करी थी, बहुत चोरी करी थी, बहुत डकैती करी थी। का करवइया है, 5000 रुपये का सब कुछ दे देबे। यार, हम जौन है यमलोक से आए बाटे, कुछ करावे ना, तो हाथ से एक जौन है टाइम ओवर होइ गवा। अब यमराज साहब पेला इनका से चली लइके अब। ए, पहले ही बतावा तू सही, तू सही की बातें हैं? झलरा मलरा लटकाए चला आया जैसे पागल उगल। चित्रगुप्त बतावा यार, हम के आटे? ए यमलोक से आया है, यमलोक से पृथ्वी पर। हम ही कहत हई, चाहे यमलोक से आए हुआ, चाहे जौन लोक से आए हुआ, इज्जत ही इतने में बाटे कि हियाँ निकल लिया। और जितना जल्दी हो सके, नहीं तो हूँ चपान चापब ना, कि कबो चपवाए ना हो गया दोनों जने। ई पेड़ में बांध के मारा। चापब ना। बहुत बड़ा इंजन पापी है यार। चल एक तो भाई हम चला चली दोनों जने, लेकिन तू भैंसो नहीं लाया, बैठ के केपा जाब। और भैंसा जब तक लउबे ना तब तक जाब ना, भैंसवा का होई तोहार? ए महाराज, तई जहन बगलिया दिया पर रहन भाड़ा 2000 रुपया। यार तू यार रात के बाद दिन बतावा कर। अब बस अब इतने इज्जत है, जब भैंसा लउबे तबे चलब। निकल ले हियाँ जितनी निकल ले, नहीं तेरे पास तुरंत निकल ले। हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसे बाड़ेन? आशा है एकदम ठीक ठाक बाड़ेन। आप सबका हमार वीडियो अगर अच्छी लागत होए तो लाइक जरूर करिए, जौन आए कमेंट कइके जरूर बताइए वीडियो कैसे बा। और आप सबके हंसावे बरे हम और मेहनत करबे और अच्छी वीडियो लावे के प्रयास करबे। अगर हमरे चैनल पे नया होया तो चैनल के सब्सक्राइब करया, बेल आइकन को जरूर प्रेस करया। और हमार न्यू वीडियो आवे वाली बा बहुत जल्दी, आप सबका हम हंसावे बरे एक वीडियो लावत है। ऐसे ही आप सब हमारे चैनल बना रहा और चैनल के सब्सक्राइब जरूर करत रहा, अपने दोस्तों में शेयर जबाई करा, एकदम दबाई के।